तब भैया कब तक ऐसे चली? हम ना देख पाइबे मेहरवा के। का ना देख पाइबे? यहाँ जन झगड़ा बवाल होत है तोहरे के। अरे झगड़ा बवाल कुछ ना होत है, अब की ये काहे मतलब रिसियाए गुस्साए ना आए, ये कहत रहे हमार जिउ ऊबत है, चलो हमरे अम्मा से मिलवाए लाओ। बताओ तो बहनी, तोहर जिउ ऊबत है, बताई दो तो। रोज रोज लड़ाई होत है, जिउ सुन ले। यह परपंच करे, तू अपने महतारी से मिले आयु रहा। तब अपने महतारी से ना बताई, तब केसे बताई? तोहर महतारी सुनते ही नहीं ही कौनो बात। अरे यार, का तू का मैं हमेशा दागत ही, बंदूक में गोली भर के। भैया, एहमे रोक तो हमरे बिटिया जिंदगी खराब हुई जाई। इनहू गलतियाँ रहत है, अम्मा हमार कुल नाय गलतियाँ कही देती। का गलती हमरे बिटिया, का गलती है, बताओ? अब जैसे काम धंधा नाय करत ही, वह पुनपुनात ही भाई पुरनिया होई गई तो बोलबे करिहैं कि एका काम धंधा नाय करती बहनी? नाही, हम अतने दिन यहाँ रही, कबो ऐसन कौनो बात नाय भा है, तोहरे क्या गई तो कामे धंधा नाय करत ही। अपने बैलवा क्यों काना नाय कहा, तो तार बिटिया होय तो कहीं गलती नाय करबो तू, हमरे महतारी गलती तो नहीं करबे करबो। तब गलतियाँ रही जेकर, ओके कही जाए कि जेकर नाहीं रही, तेका कही जाए? अरे, तू दूध के धोई ही, तोहार गलतियाँ नाहीं रहा से, खाना कहूँ दिए को होते हमरे महतारी कहिया, तब कहा तब ठीक है। हम ना दे पाई। तू जाओ, हम ना जाओ। कहाँ जाओ? अपने घरे जाओ। जब हम कुछ करते नहीं तब का? बतिये खत्म है। बताओ, हाँ। जाओ। तब ठीक है, भैया। हम जाब तो फिर दोबारा लाई ना जाबी हो, सोच लियो। जिंदगी में ना आए हमरे खिया। अभी भैया, कब तक ऐसे भागा रहबो ससुरारी के, बताओ? हम कही थे कि ससुरारी भागा रही, तो ऐसे अपने बिटिया बांट ले अलगे रहा। देखो, फजूल वाली बात ना करो, काहे बांट के अलगे रही? कब्बे से ना इनसे कही था कि बांट ले, लेकिन ये सुनते ही नहीं है। तो काहे बांट ले भाई? बांट ले। अपने महतारी बाप का एकलौता लड़का हम हन, हमें पुरनिया होई गए हैं, उन्हें कमाए के ना खवाए, तब की कमाए के खवाए भाई? पुरनिया है, चर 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 बोलत ही पुरनिया। तब बोली है, खाए गलती है, करबो तो बोली है। और बोलत ही तब नाई वो पुरनिया ही। अब यही बनाए जैसे धई देती 8 बजे, कहा थी कि खाई लो अम्मा। अब उनका आदत पड़ा है 12 बजे खा थी, तब ये बुन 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 इन्हों की हारा थी, उन्हों बुन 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 की हारा थी। कोई नाई बैठे तो होई जात है। भैया झगड़ा बवाल होई तो हमार बिटिया ना रह पाई मेरवा के। तो चलो, अब अगर रहे कोई तो अपने महतारी के रहो, जिंदगी में ना आयो मेरी यहाँ। चले के कि ना आए? चले के कि नहीं, धमकिए दिए लागत हो तू। तो धमकी काहे नहीं दिया भाई? दिमाग खराब करे हो। भैया, आराम से रहो, समझाए दो अपने महतारी के, झगड़ा लड़ाई ना करी है। हाँ। वो समझाई थे, वो समझाई थे। चलो। जाए थे हम फिर आई। पहले क्यों ना करे बूढ़ा? आओ। चुप रहा बस। अम्मा। का हो भैया? गाड़ी वाड़ी ना देखा था, जीजा कहाँ गए? चला गए अपने घर का। काहे चला गए? परेशान के रहे बहनी, कहे कहें, "चलो, चलो, नहीं बिलान जात है घरा।" अच्छा, तब चली गए भैया, का कहे। अरे चलो ठीक है, अपने घरे दुआरे गए, करे के कौन दिक्कत है, ठीक है। हम कहा ना भैया कि बांट लेती, अलगे रहती। कैसे बांट लिए? अपने अम्मा पापा से? मोर रोज झगड़वे हुआ था, तब का कही? अरे रोज झगड़वे हुआ था, तू का कौन जरूर है, का कहा कि बांट लियो? दहिजरी पूत, तू नहीं चाहत हो कि बहन बिटिया खुश रहे अपने घरे? ये हमें बतावा जात है कि बहन बिटिया के यहाँ की जाओ बांट लियो हुआ, तोहार दिमाग खराब है, तोहार आदत बहुत बेकार है। तू कौनो लागे है, बहुत हरामी हो तू। हाँ, हम तो हरामी है, हम तो बहुत नीक हूँ ना। तू बहन बिटियन के सुख नहीं देख सकत हो। ई कौन सुख हुआ कि भाई बूढ़ पुरनिया उनके महतारी बाप है, सास ससुर है तो बांट ली? तो बूढ़ पुरनिया तो काहे तंग तरास करत है बिटिया के हमरे, बताओ? हाँ, तोहार बिटिया दूध के धोई ही। ठीक है, तंग तरास में सब करत है। तू घर बिलवाए देबो। अच्छा, जाओ, अपन काम करो। अपने बिटिया के घर बिलवाए तब तू छोड़बो। आदत से मजबूर ही अपने हुआ। बताओ, बांट लियो, बांट लियो। तू जेकरे घर में चाहो, जेकरे घर में आग लगाए दो जुड़ते लुक की। बहुत हरामिन हियो। का भाई, तबियत ठीक भा? कहाँ तबियत ठीक भा है? काहे दवाइया नहीं लाइन अम्मा? दवाई वाई ना लेके आई हूँ, अपने बिटिया का क्या का सिखवत भरावत रही बैठी। इनका आदत खराब है, ठीक है? अब अकिल बतावत रही हूँ कि जाओ बांट ले अपने सास ससुर से। बांट आई कहीं है? और का? हाय रे बाप, मैं अब यह कुल करे लायक रह गई। हम सोची थे कि आखिर ये जब मामा हियाँ रही तो कौन मेरे इनके जिंदगी कटा? ऐसा लगावत बझावत रही हूँ ठौआ। यही पाए बप्पा जब चला जात है परदेस तो एक एक साल तक ना आवत, खाली इनके यही कमी से। हम वहीं बैठे रहन, सुनत रहन कुली है इनका। और सिखावत रही उन्हें बहिनी कहिया निकलम नाई बोलन कुछो। जीजा नाई रहे वहीं? वह नाई रहे। इनके आदत बहुत बेकार है। अब वहाँ दे बताओ, नरदा है, यहाँ गई झगड़ा भिड़ाए। हाँ, तो भिड़ाए हैं, कहूँ से चार गारी देबो करी, बस सधाई जाए। उनके पतोहिया से कह दिन कि तोहार बूढ़ा जेवर और तोहार कुल बेच दी। हाँ। हाँ, अब वो हमसे मिली तो कहा थी कि तोहार अम्मा हमसे कहत रही, तो हम अपने बूढ़ा से पूछेन तो हमार बूढ़ा कहा थी कि कुल रखा है। और हम झगड़ा कइ लिहन अपने बूढ़ा से। अम्मा से अपने कहा ना कि मेरे कुल बात ना बझावे। आदत इनके खराब है भाई, हमरे समझ में ना आवत है आखिर ये दूसरे घरे लड़ाई झगड़ा करवाए का पावत है, मजा आवत है ना? नहीं, मजा आवत है तब भिड़ावत है, नहीं तो भिड़ौती ना है। हाँ। हाँ। ठीक है, रुका, अब का बताई दी, महतारी हुई ना तो ये मना कहत है कि इन्हें हम लइके गड़ासा बाल दी। ठीक है? ये कुल सोचे समझे के पड़त है, नहीं तो का करे था, नहीं तो कहूँ ना रही, झगड़ा वगड़ा कइ के ना सबक सिखावे के रहा। ठीक है, काम करो, चलो दवाई हम लेके आई तो। चलो। चलो। आखिर में काहे मारिस? अम्मा सोई गए रहन, खाना मांगत रही बुढ़िया, और कहन कि अब्बे दीत है, बस वही कत्ती मुँह डंडा रखा रहा, वही से मारिस एक डंडा। तब अतने बाती कतिर मारिन ही? हाँ, बहुत सतावत ही अम्मा। मैं बूढ़ा यह लायक ही अतना हरामिन ही। अब बूढ़ा तो मरबे की, वह आए अपना सुने कि अम्मा झगड़ा करी है, वो नहू मारे है अम्मा। क्या दामाद मारिन ही? हाँ। उनके दहिजर पूत के तो हम खून पी लेबे। हम ना रहबे घरे, हाँ, नहीं कि अम्मा बहुत मारत है। ठीक है बहनी, तोही लागे चली आओ तो। अब हमार दिमाग बहुत खराब होइगा है। अकेले अब वो ना दिए हैं। एक गारी दिया तो 10 गारी दिया, और एक थपरा मारो तो 10 थपरा मारो इन सबका। दोनों मिला मिलके मारत हैं। अतना हरामिन है। हाँ। चली आओ बहनी, तोही लगवे चली आओ तो। ठीक है, हम ऑटो पकड़ के आई तो हाँ, बताइए हाँ, ना। यही लगवे चली आओ तू। हम घरे ना बताई। ठीक है, चुप्पे चली आओ। देख ले बाद में जौन होई जौन। अरे हमार भैया, ए! मारे ना। अरे तो बाबू क्या मारा? तार जीजा। जीजा मारिन ही? हाँ। पहले चुपाई जाओ ना, अब हम यहाँ जड़ दिया भाई, अब देखो। तो अम्मा बोला तो मने बोल नहीं पाओ तो उनके लोग के। अच्छा चुप रहो, नौटंकी ना दिखाओ यहाँ, ठीक है? पहले तू का नौटंकी लगा। जाए तो अम्मा से बताए, तू ना समझबो हमार दर्द। हाँ, तोहार दर्द अम्मा समझ पाई है, अम्मा तुका मिटाई पाई है, बर्बाद कर पाई है। पहले ये बताओ हमें, अबे तुका 4-6 दिन गवा भवा है कि हाँ तू घरे गई रहा, तू फिर का लिए चली आई? तोहरे घरे ना आए, हम घरे आई जाओ कि ना, हम तुसे ना बतुआब। जीजा, जीजा कहाँ? वो ना आए, हम चुप्पे चली आए ना घर से। चुप्पे से तू काहे आई? अम्मा दोनों जने मिलकर मारे ना तब ना आए। तो तुहका फोन करके बतावे के चाहत रहा हमसे ना। अम्मा से बताया ना, अम्मा कहे कि चली आओ। अम्मा तो चाहते ही भाई कि तू रोज हिये बैठी रहो। तू का करो, दिक्कत है? हाँ, हमें दिक्कत है। अम्मा झपड़ी आई थी, अब का समझ लियो, हाँ। हम जाए तो अम्मा से ये बतिया बताई। हाँ, जाओ, जाओ, अम्मा तुहका मिटई है, ठीक है? और ऐसे तोहार हाल रह गवा तो तोहरे चक्कर में अम्मा कहियो मिट जाई, ठीक है? हमार भाभी। का भय बहिनी, कोई मर मिट गए हैं? हमार बुढ़िया मारिस अम्मा। का है बहिनी? खाना मांगत रहे, तनिक बस सोई गयन वही खत्ती। अरे तोहार गलती हुआ बे करा। वाले तिनकी बस सोई जाए तो बस गलती हो जाता है। अम्मा से तू कितना लड़ती तू से अम्मा? बताओ। अम्मा तो लड़ता ही तू सोई रहा थी, अम्मा खाना निकाल के खा ही लिया थी। तोरे दोनों परानी अम्मा दिया के जा रहा थी। ठीक है। एको जने नहीं रहा था कि ठीक से रहा, ठीक है? बहिनी रोऊ का ना, ठीक है, घर द्वार कहाँ है? अम्मा रे, इनके लोग एको दर्द हमार नाहीं समझत, इनका हाथ में नकड़ा बनाए। आंसू गिरे ना चाहिए, ठीक है? घर कहाँ करो, खाओ है। अब भैया कहा था कि तू हमरे घर फिर चली आई हुए। इनका सबका बतिये ना करो। उन्हें डांट दो, समझा दियो, हाँ। हाँ, हाँ, डांट दो। और फिर जो हम आए के दामाद जी यहाँ, तो जितना तोहर आंसू गिरा उनका, उतना दहिजर पूत उनका खून पी लेबे हम। यार देखो, ई मारी ना, तो हमने डोल गया, देखो छपा बाटे। अतना कलजुग हो गया है कि हमरो मारत है कि बरती बरती बन जाए। तनिको ना सोचा था कि अब मर जाइए कि जिंदा रहिए। अच्छा, चुपाई जाओ, अब एको आंसू गिरे के ना चाहिए। आई है तो हम निपट लेब उनसे। अब के हम जाब, अब ना। हाँ, जाए के जरूरत नहीं। भेजबे ना कि हो जाए, कौन जरूरत है ना है। तोहरे दोनों परनिया तो देखे जा रहा था हमरे बिटिया के। अरे हाँ, हमरे तो देखते जरते तो वही है, मतलब नहीं है। सबसे मतलब ना रखे। ना रखे, मतलब कोनो जरूरी ना है। ए भैया, ओए, सोवत हो का? जय राम। जय राम। का हाल है भैया? ठीक है, बढ़िया, अपने बताओ। बढ़िया है। अचानक में यहाँ? अचानक वही पर आओ, तोरे मोबाइल पे फोन लगाओ रहे तो स्विच ऑफ बतावत रहा। अरे वो पानी वानी बरसत है ना तो लाइटिया खराब हो गई गौवा के। तोरे दीदी आई ही? हाँ, आई तो है। बगैर बताए आई। बगैर बताए आई? हाँ, और का? का बताई हम जीजा, बहुत परेशान हैं। तो आई के हियाँ का पेश की? अब हियाँ हमें पकड़ के रोवत रोवत रही, आई ना। तो का कहत रही? कुछ ना, हम डांट के भगाए देन, हम भाई नौटंकी ना देख पाई। मने कुछ हमार गलती बताई? कहत रही कि हमें मारी। उंगली ना लगाए नहीं इसे। उंगली ना? जब हियाँ से गई ही, हाँ, तो खाना पानी खरती अम्मा हमरे कहिन उन्हें। हाँ। तो काहे, बनावत ना रही का? नाई बनावत रहे तो वह कहत रहे कि देखो अब हम पुरनिया होई के हम चूल्हा ना फूक पाई। हाँ। खाना बनाए खवावो। हाँ। तो वह एक रट लगाए रहे कि बांट लियो, बांट लियो, बस यही खरती बोल बोल दिहन ना। हाँ। थोड़े डांट दिहन ना, तब भाग गए, कहती कि हम जाइत पहले नैहरे। अब हम रहबो नाई किहन। हाँ। डांट के हम चला गए ना चौराहे पे, यहाँ हम कहना कि देखो भाई, घर से बाहर कदम ना रखियो, लेकिन वो अपने मर्जी से चली आई। अब गुस्सा बहुत तेज लाग है कि मार दी दो चार झापड़, लेकिन भाई वो संस्कार हम ना सीखेन कि मारी गरियाई। हम का बताई जीजा, हम खुदे परेशान हन। ये हमार बहिन होय, हमें का बताई, इतना गुस्सा लागत है। और इससे ज्यादा गुस्सा अपने महतरिया पे लागत है। सबसे बड़ी डायनी ही, गाँव में यहाँ रही तो दूसरे के यहाँ झगड़ा करवाए रही, और अपने घर में तो कोचन रहत ही, आग लगाए रहत ही। संझा सुबेरे अपना हमरे मेहरारू गरियावत ही, ऊ ना बिलगाए उन्हें। अब देखो भैया, ऐसा है कि अपने महतारी के यहाँ समझाए बुझाए के वो नहीं चढ़ावत ही। अब वह सपोर्ट ना दिए तो वह हाथे तरे हो जाए, वो अपने मर्जी से ना गोड़ उठैबे ना करें। अच्छा ठीक है, हम उन्हें भेजे दीत है और लेके जाओ, ठीक है? अब कौनो विवाद हुई तब देखा जाए। अब बात बात कही कह लियो भैया, हम कब तक ऐसे सहब? ठीक है, ठीक। हम जाओ बतवाओ, देखो का कहा थी। ठीक है, और का, हम देखिए। ओ अम्मा, अम्मा। का है अम्मा, अम्मा चिल्लात हो? जीजा आए है, ओका भेजो तो ले जाए। नहीं भेजो। ना भेजबो? मने वह आए हैं, बैठा है भाई, तू काहे ना भेजबो? दहिजरी पुतहु लेके तोरे मूड़े बैठी ही हूँ। अरे मूड़े में ना बैठी। ओकर बाप कमात है देश परदेश। अरे बाप कमात है तो बाप जिंदगी भर ठेका लिया, शादी ब्याह ये खातिर के ना कि जिंदगी भर नहीं, तोहरे मुड़ो बैठे, तुम्हें ज्यादा तकलीफ होत है ना? तकलीफ ना होत है अम्मा, हमरे कहे मतलब है, दो बात सबके घरे होत है। ई बताओ, तू हमरे मेहरारू ना गरियावत ही? तो गलती करत तब बोल दी। तो वैसे यह समझो कि हमार बिटियो गलती करत होई भाई। गलती ना है किसी हमार बिटिया। अब तू माने क राजी ना हो, एक काम करो, बैठा है, जीजा आए है, और बुला के लाओ, कह दो जा अपने घरे। बिटियो से अपने हम पूछब जाए के तब भेजब। ठीक है, एक काम करो, तू बुला के लेके आओ, जीजा के लगे हम बैठा, ठीक है? ठीक है, जा। हाँ, चलो, आओ। आवत हूँ, आइ बैठो। गुस्सा मत करो। का कहत है भैया, काहे मारत है बिटिया के हमरे? अरे पहले वका समझाओ, अपने बिटिया के हवा दे कहती कि हमें देख के गुस्सा होना, मने कुछ कहीं एको जबान बोले। तू चुप्पे रहो, बैठी तो है बिटिया, मैं कुछ नहीं कहा थी। तहार बिटिया तो दूध के धोई दादा, वो कुछ कहता ही ना ही। अरे वो कही तक कि झगड़ा के झन जानत होई, ठीक है? मने भैया डंडवा डंडवा मारे, हथवा बरती बना है। कहाँ बरती बना है दादा? अरे जीजा, तू चुप रहो। हथवा पे देखो। अम्मा, ना परेशान हो, आराम से बात कर लो। ई डाइन ही अपने बाप के नाई सुनत, जौन कहा सही का बतवा थे कनवा में। तू बात करो भैया हमसे, इनसे बात ना करो। भेज दियो, कह दो नाटक नौटंकी ना देखावे, सुख से रहे घरे अपने। नाटक नौटंकी ना देखाई है भैया, एक शर्त पर भेजब। कौन शर्त पर? जब बांट के अलग हो जाबो तब भेजब हम। ई ना हो पाई, हम बांट के अलग ना हो पाई अपने महतारी से। काहे ना हो पाई? तो हम थाना पुलिस करबे। थाना पुलिस कौने चीज के लेके तू करबो भाई? झगड़ा बवाल करता तो है। तोहार दिमाग खराब है अम्मा, मने वो कहाँ झगड़ा लड़ाई करत है? नहीं तब अरे हम इन्ना एक ठो उंगली ऐसे ना लगाए, ना पूछ लेवा आज तक। हम थाना पुलिस अच्छा, ना तो कितना झूठ बोलत है, मरबो तो किरौए परी तोहरी, झूठ बोलबो तो। हाँ, ठीक है, पर देखा अब हमरे समनवा बिटिया के हमरे डांटत है। अरे भाई पूजा करे उनका, वो जबान तरी भर ना है अपन रोकत ही, मर्द सबका बोलत है, ठीक है, सब मर्द मेहरारू में लड़ाई झगड़ा हुआ। भैया हाथ जोड़ी थे तो हम ना पठाई पाइब, जाओ। अब हाथ जोड़े लागी। चलो ठीक है। हम ना पठाई ठीक है, ठीक। हम बांटे लीत है, लेकिन जिंदगी में यह तोहरे की हम आवे ना दियब। यो बात काहे ना आवे दियब? आना जाना तो भैया लगा रही है, तो हम चाहत रहे कि बांट ले। बांटे दे, बांटे दे। नहीं, नहीं। ठीक है भैया, हम खुश हैं, यही हम चाहत रहे कि बांट के अलग हो जाओ। अब इनके आराम में हमार बिटिया रहा। हाँ, सुकून मिल गया भाई। हाँ, तो भाई देखो, हमरे महतारी से दिक्कत रहे नहीं ना, अब महतारी से बांट के अलग हो जाओ। अब तो ये सुखमा रही है, अब ना गोड़ उठाए के यहाँ नहीं रे ना, ना हम आवे दिया अब। ना, हाँ, भैया, ठीक है। सुख शांति मिली तो हम का करिए? तब ठीक है, जरूरत ना है, यहाँ नहीं रे, इनका कदम ना पड़ी। तू कमाए खावे। तू परेशान ना हो जीजा, अगर इनके कदम परी तो ये लूल लंगड़ होके तब जइहैं। ई तो देखे जरा हमरे बिटिया का, जब देखो जब उल्टा बकत है। तोहार दिमाग खराब है। जब अपने घरे रहिए खुशी से, तो कौन जरूरी है हमरे यहाँ? तो मने लूल लंगड़ अच्छा, चलित है, चलित है महतारी, चलित है, अब ना लड़ो। जय राम जीजा, चलो। हम जय राम। ले आए आपन। हाँ, जाओ तू बैग लेके आओ, हम रास्ता में यहाँ आन गाड़ी के लगे। गोड़ ना धरा, बहुत हरामी है तू। सुकून मिला? हाँ भैया, है तो हम चाहत, अब हमरे जियरा के सुकून मिला, अब हमार बिटिया आराम से रही। हाँ, तहार बिटिया अब आराम से रही। अब जा, तू आराम से सो। हाँ, हाँ, जाए तो है। ए बूढ़ा, अब संझा से अंते बनायो खायो। ई का है? हम ना बनाए खवाए पाए। काहे ना बनाए खवाए पाए? कहूँ जात हो का? कहूँ जाए तो ना हन, रहबे, लेकिन बनाए खवाए ना पइबे। कौन परेशानी हो जो ना बनाए खवाए पइबो? अब हम्मे है ना परेशानी, हम ना बनाए खवाए पाइब तो ना खवाए पाइब। आपन करो खाओ अंते से। तब अंते काहे करी खाए? तब का करबो? हम बनाए खवाइबे तब तो खाबो। तब क्या बनाई खवाए, तू ना बनाई? अपने से बनाओ, अपने से खाओ, हमसे मतलब नहीं। आवे दे, बाबूलालवा कहे बताई था, दुई कानवा के जरिया लगाई ना तो तार दिमाग सही होई। काव लगइहैं, उनहू जानत हैं सब। काव जानत हैं? वह तो कहित ना, बतइबे करिहैं। तो कुछ झगड़ा बाल होइबे ना, लेकिन कोई कुछ कहतो ना है। हम तो काहे अंते बनइबा? देखो भाई, हम गारी वारी तो सुन ना पाइब, और ना ही तो बनाए खवाई पाइब तुम्हें। देख ले भैया, अंते बनाए खवावे कहत है, मैं कहत है कि आपन अंते बनाओ। तो कवन गलत कहत है अम्मा? तू ना दिन देखो ना रात देखो, जब मर्जी कहा तो उठबो बा गरियावे लगबो। भैया, कहाँ गरियाई था, हम गलतियाँ करत है, कमा नाय करत है, तो बोल देत रहन कहूँ। देखो अम्मा, अब हमरे बस के बात ना है, ठीक है? हमार मेहरारू जौन कहत ही, जौन सही कहत ही, ठीक है? अब हम तोहरे साथे ना रह पाई। तब भैया क्या कमाई खवाई हम? हम तोहार जिंदगी भर ठेका ना आइली, हाँ, ठीक है? जौन में मर्जी खायो और जौन में मर्जी जौन रहो, ठीक है? 200 रुपया वहाँ परदेस में यहाँ कमात है, कहे हमार कमावे ना चलत है, ओकरे बाद में दारू पी के कहूँ हियाँ परा रही है, कहूँ हुआँ परा रही है, ठीक है? महीना भरे में 4 दिन खाली काम करे गया, तो रुपया कमाई है? तो भैया, कौन में हम खावे के कमाई खवाई हम? महतारी, हमें माफ करो, ठीक है? हमार मेहरारू बनाई, हम खाबे, हम कमाए के लाई, ये रखी, हमें और तुमसे ना है मतलब, ठीक है? चलो, भैया, यही दिना कति पैदा किहन, तुम्हें सबका पाल पोस के बड़ा किहन है। तू एक काम करो, मगरमच्छ के आंसू ना रो, ठीक है? हमें पता है सब। चलो। चलो, उनका परपंच सुनबो तो यहीं रह जाबो। बहिनी, बहुत मुसीबत फाट पड़ा हमरे ऊपर, अब हम का बताई तुझे आपन विपत। बहिनी, चली अउती, अब हमार कोई सहारा नाहीं रहिगा, कोई देखे वाला नाहीं है हमें। बहिनी, तब का कहत हू, आवत हू? ठीक है बहिनी, हियाँ चली आओ, तब हम तुम्हें बताई थे सब का भवा, का नहीं भवा। अम्मा। बहिनी। का भवा? अरे बतिया तू बतइबू, रोत हू इतना, का भवा? हमार कोई सहारा नहीं रहिगा, कोई नहीं हमें देखे वाला, बहिनी। का भवा? भैया कुछ कहे ना? तू दहिजरी पूत अपने मेहरारू मुँह देखा था, हमें बाँट के अलग कइ दी बहिनी, कोई सहारा नहीं है। बाँट दिए ना? तब समझ में। हाँ। का कारण के यहाँ ये? जय राम, जय राम। का कारण के यहाँ ये? अरे अब कारण का? तो मने बाँट के अलग कइ दी हो? काहे ना कइ दी? काहे ना कइ दी? हम ठेका लिया उनका? तब के ठेका ली? अकेले है तो के ठेका लिएगा, बताओ हमें। के ठेका ली? हाँ। इन्हें देखो, मगरमच्छ के आंसू, देखो, देखो चेहरा। चुप रह, अब तो चुप रह, तो बताए, रोए ना, तू आंसू गिराए ना। हाँ, ये आई एसडीएम बन के ना, जज बने, अब ये फैसला करिहैं। मने हमार महतारी रोई, हम देखब। तू बैठो जीजा। भैया, हमार कोई सहारा नहीं है। हाँ, तो हाथ इनके करम वह है जीजा, ठीक है? करम वरम ना है। अरे बैठ जाओ। बाँट का अलग ना करो, ठीक है? क्या का ना करी? अम्मा का। काहे ना करी? वैसे है। बैठो। तू बहुत ज्यादा ना बनो, ज्यादा। बैठ जाओ, बैठ। एक बात बता दी, हमरे घर का मालकिन ना बनो, अपने घर का मालकिन बने हो। जब तक अम्मा ही तब तक मालकिन ना। हम निकाल चप्पल जूते भड़ा। देख ले, मार दे जीजा। तनिको ना सोचा था कि बड़ी है कि क्या इज्जत? क्या इज्जत? क्या इज्जत? हाँ। मैंने तोहार बूढ़ा बूढ़ो तुझसे छोट है, तू उनका इज्जत रखियो? वाह, ले, ताना मारे इन्हें डायनी देखो, काहे ना ताना मारी? अरे, तू अम्मा का डायनिया कहा था? हाँ, बिल्कुल। पैदा किए तू का? ये महतारी नहीं मुआते अब। अच्छा, अपने दाई महतारी याद आवत ही। इनके महतारी इन्हें नहीं पैदा किया रही? जीजा, तू का नहीं पैदा किया रही? अरे, बहुत समझाएन भैया, बहुत समझाएन, नहीं बतावत रही। माफ कर दो भैया। अब गलती होइगा, उनके के सहारा है? इनके बप्पो तो ना है, ठीक है? हाँ भैया, वो बूढ़ पुरनिया ही, एक ठो बर्तन माजत ही तो हाथ कांपत है उनके। तोका नाई बिलगान रहा, और वही तू तो करे लायक ही भाई, अपने दाई बहुत तकलीफ पर बिटियो बताओ, तू बांट लियो। बिटिया अगर बांट लिए, तब तोका बहुत खुशी होत है। हमार घर बर्बाद कइ दियो बूढ़ा, हमार घर बर्बाद कइ दियो। भैया, हमसे गलती भई, हमें माफ कइ दो, हम गलत किहन है, ऐसे में ना करे के चाही। बहिनी, यक्के में रहो, करो, खाओ, रहे। क्या करना कर? अम्मा माफी मांग ली है, अब कुछ ना कहो। क्या का? अम्मा के। हम ना माफ करब। तब अब का कह दिया, ना माफ करबो? का कह दिया बे? हाँ। तू बांट के अलग रहबो तो हमरे रहबे। नहीं बहिनी, तोरे एक्के में रहो, हमसे गलती भवा है, और भैया हमें माफ कइ दो, अब हम बांटे वाटे कब्बो न कहबे कोई के। चलो ठीक है, तू माफी मांगत ही तो भाई माफ हमरे सब कइ देब तुमका। हमरे सब तुमका देख के कहूँ जरा नाई जात है, खाली तहार आँख खोले खातिर हमरे इतना नौटंकी किए ना, हमरे सब एक दूसरे से मिला रहे हैं, ठीक है? ना, इन्हें बताओ जीजा। अब छोड़ दो, ये अपने गलती के माफी मांग ली तो बहुत है, कुल मिलाए के अब इन्हें माफ कइ दो, यक्के में यहाँ सब रहा, कोनो चीज की दिक्कत है ना। इनके तई भर सोच तो देखो, अगर बिटिया बांट के अलग रहत है तो कितना इन्हें खुशी मिलत है, वह काम अगर लड़का कइ दिए तो तकलीफ होए लागत। जब जागो तब सवेरा, अब उनके आँख खुलेगा। भैया, अब हम कोई कहें कुछ न कहबे। तभी नहीं हो, समझाई दियो, कह दियो कि आप अपने घरे हाँ, चलो, हम समझे। ठीक है, मिलजुल के और लटर लटर बोलत ही, एक झापड़ इन्हें मार नहीं पावत ही हो। बहन, बराबर न बोला करो। गूंग हो जाई, अब गूंग हो जाई। हाँ, तो वैसे रहे के परी। और एक बात सुन लो कान खोल के, कौनो काम काज ठनी, त्योहार रही, तब तू आयो जायो, तुका खुशी हंसी से हम एकदम विदा करबे, जौन हमरे अठी जुरी, जौन तुका देब लेब। और अगर बेवजह लड़ाई झगड़ा कइके हमरे द्वारा पे यहाँ आवे के होई, तो ना आयो, एका जान लियो कि हमरे नैहर ना आयो। हाँ, चलो ठीक है, लड़ाई झगड़ा ना करब। हाँ, तो ठीक है। हाँ, अम्मा के रखो अपने में, हाँ, ठीक? अपने में रखब। हाँ, अम्मा, ये बखिया खुला तहार, अब जौन कहब, जौन मानबो। हाँ, मानब। ठीक है, तू जाओ, खाना बनाओ, ठीक है? जीजा आज रही है, तब फिर काल जइहैं, हाँ, ठीक है? बनाई तो निकल के दियो, बूढ़ा बिना गाय चुकतारी दी है ना। अब ना दे हैं भाई, तू जाओ। जाओ, परेशान ना हो, समझाए बुझाए दिया जा। जाओ, जाओ, लेटो बैठो, जाओ। इतना दिमाग ना लगावा जात, तो तहार अम्मा जान लो कि अपने थायब ना होती। ना होती, डाइन वाला इनके भूत उतरत ना।